है तू? साहेब, हम सोना ले आई, खजाना। कहे रहेन जिन बताए, जिन बता दी। ए, देखा हो तो नक्शा निकाला तो यार, पहुँच तो जावा गा है जंगल के पास। रास्ता देखा तो खजाना, रास्ता कौनी तरफ है खजाना? हाँ, ये तो ये दक्षिण गा है, नदी है, मान ले, इधर गाँव है उत्तर साइड, और पश्चिमो गाँव है, ओकरे पहले खजाना है जंगल में बीचों बीच। चला आगे आ, ये बा है जंगल, ये है। एक चली? हाँ, चला। अब ये है? हाँ, अब। चला फिर। अब। पहुँच गया का है? कहो। हाँ। पेड़ तो बहुत देखाता है यार। अब कौने पेड़ के लगे यार खजाना होए, अब गड्ढा यार, नक्शा निकाला तो यार। देखा है ना? हाँ यार, दक्षिण नदी है, पच्छू गाँव है, उत्तर गाँव है, बिलायती बबुर शीशम के पेड़ के पास है। देखा, ढूंढा तो ही पहुँच गया। बिलायती बबुर तो यहाँ बा। हाँ, तो पहुँच गया है। देखा गड्ढा हियाँ कहाँ बा? खजनवा उ तो न होय? हाँ यार, यहाँ एकरे नीचे है बांधक। एक नीचे है? हाँ, एकरे नीचे है गड्ढा, देखा, एकरे नीचे ये आवत है। गड्ढा? हाँ। तो यार देखा यार, का चेक करे, का खड़ा है यार, चेक करे, ढूंढबे की। नहीं, हाँ, ओका चेक करे, खोदा की, खोदा, खोदा। बगल होता है साइड में। हाँ। आए, का भैया? पानी। नाकाबंदी। ए, हाँ। मिल गया। अरे, यार, मिल गया। मिल गया है यार। चल, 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 हरुआ ले ले, चल। चल, हम हरुआ ले ले, चल। चल। चला गए कहाँ हन? जानता है? एका का करा जाए? एका छुपाया जाए यार, कहूँ। हाँ। बाद में देखा जाए। एका छुपा दिया? हाँ। यहीं छुपा दीन जाएगा। अरे, कतवा आड़े में छुपाबे? एमा आड़े में भी यहाँ कोलता में उठा ले जाए कौन? ये छुपाओ। हाँ, आड़े में छुपाओ। एका ही छुपाए दे यार। तू सब यार बातें में टाइम लगावा तो पुलिसो आवत क्या है? हाँ? बा देखा, देखा, छुपा यार, छुपा, छुपा, छुपा। ए सुना, छुपावा जिन। हाँ। एका हम लुकवा लेते हैं। अरे ठीक है? लुकवा ले, लुकवा ले। लुकवा ले, बतउबे न करब। हाँ, हाँ, हाँ। ठीक? बताए ना। हाँ, बता दे। हाँ, ठीक। तुम तीनों लोग यहाँ क्या कर रहे हो? साहब, बैर खाने आए हैं, हमारे मित्र हैं दोनों, लकड़ी काटने आए हैं और लैट्रिन करने आए हैं। ये पीछे क्या लुकवा रहा है? ये तो मैं नहीं जानता हूँ। क्या लुकवा रहा है तू? साहेब, हम सोना ले आई, खजाना। कहे रहेन जिन बताए, जिन बता दी।